फलाने भाई। हाँ। चलो तनी यहाँ नदी में चलो घूमे आ जाए। चलो। चलो तनी। अरे, अरे, गिरन था रे। और ठीक ठाक बात? हाँ, सब बढ़िया है। बड़ा देखते बाहर मिलो। का बताई? आज तो घाम बहुत निकला था, बढ़िया बदरिया था। हाँ, चलो, अच्छा है वही, चलो पानी वानी पिया जाए बढ़िया से। कहाँ? आज दिन ताल है वहीं, चलो पिया ताले जाए। में के पानी और का है, नलका कहाँ मिले? मथनिया से चुअन नहीं, हम दूसरे कुछो ना होई, चलो वहीं पिया जाए। तू चलो वहीं बैठा ना, चलो। चलो वहीं बैठा जाए, ठंड ठंड हवा ली। ई का करत हो मोनू भाई? ई का करबो भैया? तू ने चुतरन जो न अरे भैया, यहाँ का करबो, कौन काम है? अरे माटी लाद दे यहाँ चुतरन अरे में। माटी ना लागे, चलो भैया। हम इधर बैठा, इधर चलो। तू तो नहीं ना बैठा आराम से हम। बैठो भैया, यहाँ बैठा यार। अरे फाट गया यार, बताओ फाट गया। फाट गया भैया? इधर ठीक है, इधर। ऐसे बैठो। हाँ तो यार, फैशन ते मारे सब गवा फैशन, ये ना मैं तुझे लगे यार, हाल देखो का है। वाह, बाबा बैठा है, दो जने चलो वहीं चला जाए। कौन बाबा है? फैंसी बाबा। फैंसी बाबा? हाँ। ये तो कौन बाबा है? अरे, वहीं बहुत मस्त बाबा है। अच्छा। हाँ। हम उन फैंसी बन हाँ, जाता। फैंसी बन जाबो बिल्कुल। तो चलो तनी। चलो। चल तनी चल। चलो, चला जाए। यार, बड़ा दिमाग खराब। और सूरज भाई, तू जानते हो ना है? का होइगा भाई? हम यहाँ जानते हो कौन नाम से फेमस हन? कौने नाम से? फैंसी बाबा, फैंसी बाबा। पता नहीं कितना इनका समस्या के हल लगाई दिया ना। एक बार बताई तो है? का होइगा? तुम्हें तो फैंसी बाबा से मिलकर बहुत खुशी भाई। बहुत खुशी भाई। हाँ? देखा तो चश्मा उश्मा लगाए लिया ना। फैंसी बनाए दिया ना। और का? फैंसी बन गयो ना? फैंसी बन गया ना। अब भौकाल बनाए घूमी था हम। भौकाल ऐसे। और का? ऐसे नहीं फेमस बने नहीं हम। हाँ, कौन में भाई? सबका ऐसे फैंसी बनाए दिहन। लड़का आवे तो चाहे नर आवे चाहे मादा आवे, सबका फैंसी बनाए दिहन। नर मादा का हुआ? नर मादा जैसे अब पहले कहते हैं नर मादा, अब कहते हैं लड़की लड़का जेंट्स। तो वह हम जानी थे लड़की लड़का ही, तो नर मादा आज सुने, हम जाने लील गाँव ना है नर मादा। ई फैंसी बाबा के जाइला को तू जानते हो ना? अच्छा, अच्छा। अच्छा, कोनो चेला आवत है, देखो थोड़ी जुगाड़ हुए। हाँ, आज बैग खाली है और 3-4 दिन से आए नए अड्डा पे ही हैं। दो जने आवत तो है भाई। का हुई यार हमारे तब से? वाह, फैंसी बाबा बैठा है, बहुत नीक बाबा है। चलो हुआँ तो एकदम फैंसी बन जाबो। हाँ। जे बढ़िया देखा है। हाँ, हुआँ एकदम बढ़िया। अलग तो ना, चलो, ना। अड्डा है, वही फिर देखा जाए। आवत है, लाओ, शिकार लगाई के, पहनाई के, टोपी चला जाए। लंबा लंबा छोड़ दियो है। लंबा लंबा बहाई दियो। हाँ, कुछ दान दक्षिणा जुगाड़ हो जाए। जुगाड़ तो कई के जाए भाई। हाँ, संझा का जुगाड़ हो जाए, होटल में लगाओ। अरे फैंसी बाबा नाम है, हाँ। संझा देखो, तुम्हें बियर पियाई थे कि ना? हाँ, पियाओ आज। Red Bull, Red Bull। हाँ, रेड बुल। आवे दियो। आओ। नंदी बाबा जय हो, प्रणाम। प्रणाम, फैशन बाबा। प्रणाम शिष्य हमार, हमार। और बताओ कैसे आना हुआ हमारे पास? अब गोड़े हाथ, अब आए तो नहीं, नहीं, पहुँच गए। तो गोड़े हाथ से आवत हो? हाँ, है तो हम हाथ में थोड़ा सा मुझे लाइक चला। अच्छा, तो मोटरसाइकिल से आए हैं भाई। अरे, तो तू सब बनाई दे वही नहीं तो खानो हंडा तो चली। तुमको कब ही मेर कह दी ना, आए हो तो चीज। यहाँ सिर झुकाओ, तो आशीर्वाद देब ना, फैंसी तुम हो जाबो। चेलाराम, झुकाए दो। ये बताओ, हाँ। तुमका तो पहचानी तो काफी बार आए चुके हो लेके, हाँ। नर मादा सब लेके आए हो, हाँ। लेकिन इन्हें पहली बार लेके आए, कौन समस्या है इनके? अरे, इनकी समस्या बहुत गरीबी है इनके लगे। गरीबी है? हाँ। हाँ। का चाहत हो हमसे? हम घोड़ा बैठा चाहिए। घोड़ा बैठा? हम घोड़ा बैठा चाहत हो? हाँ। तो घोड़ा बैठे फैशन बनी? ये बताओ बाबा, हमार जिंदगी ऐसे झंड रहे? झंड रहे? हाँ। तुम्हें पता है केकरे लगे आए हो तू? बाबा फैशनी लगे। जी, जी। इन्हें बताओ तो ना, बताओ ना रस्तों में का इन्हें? दीदी। इतना बढ़िया है। ये तो दीदी कहाँ? दीदी ना है, बाबा फैशनी। तोहार जिंदगी ऐसे झंड ना रहे, तुम्हें पता ना है, हमार नाम बाबा फैशनी, तुम्हें यहाँ से उठाए के तुम्हें वहाँ पहुँचाए दिया। हम जाए ता नाम बाबा फैशनी है। हाँ। हम जाए फैशनी बाबा। फैशनी बाबा, लेकिन तू मनते हो ना है ना? या, तब हम का करें बाबा, इतने बोले पाई थे फैशनी बाबा। लेकिन एक बात पूछी। हाँ। यार, ये बोलत कौन है? हंसी लागत है यार, इनके बतिया पे। ऐसे बोलत हैं? तो गाँव के लौंडे मजा बहुत लेत होंगे। हाँ, मजा तो लेत हैं। तब कब तो है यार, है? हमने फैशनी बनाए ना तो देखो अब। तो फैशनी बनाए तू का, जी। हम तू का मादा से नर बनाए देब, तू परेशान ना हो। ए बाबा, हाँ। ई मादा नर का हो, मादा नर का बने। अरे, तू भी लौंडिया घर लागत है, तो जानते हो ना। ए, अब तू बना हो, हाँ, तो हम बाबा। लौंडा बनाए दिए, फैशनी। तो हाँ, नदा तो विश्वास ना है ना, हमारे बात पे विश्वास ना है। या दे पूछो, ये पहले कौन मेर रहे? ये हर बार ऐसे घूमत रहे। लेकिन ये बात बताई फैशनी बाबा, तहाँ नजर हम लोग को गलत है। नजर? बहुत स्मार्ट लागत हो मैं तू, सच में। तो हम उन दुई नंबरी देखात हो तो हम। दुई नंबरी ना है भाई। दुई नंबरी तुम्हें तो बताई थे हम। अच्छा, बैगो संभालो तो बताई नहीं। ओए, ओए बाबा, हो बैठा ना हो। हम तुम्हें बताई। नहीं, नहीं, ना। आइब ना लगे तुम्हारे, सुनो बताई, तू परेशान ना हो, थोड़ा ऐसी आओ। नहीं, हम ऐसे ठीक है बाबा। थोड़ा ऐसी आई। तोरे न चेहरे रहा, फूंक मार दे तो फैंसी बनबो। थोड़ा और आगे आओ। तुझे में कोनो कमी ना है, स्मार्ट तो तू हइये हो, स्मार्ट तो तू बचपन के लागत हो। ए बाबा। बस थोड़े फैशन तोहरे अंदर हो जाए तो फैंसी बन जाबो। ये बताओ बाबा, वो फैशन बनाते देख पड़ी का माल पानी तू? ये समझाओ इन्हें, बिना बियाह हो जाई। ए भैया, फैशन बनावे खातिर बहुत कुछ करे के पड़त है, बहुत पापड़ बेले के पड़त है। हाँ। ऐसे नहीं कि फैशन बना लिया था। ऐसे नहीं बगली बैठा है बाबा, हमरे। बताओ ते तू इनके साथ आए रहा। ए भैया, चार भैंस बेच दे हैं। चार भैंस बेच दे हैं, चुप्पे चुप्पे से। ए बाबा, तू तहा तो ना, बोला देवड़ा वाला छतवा हमार है, थोड़ा तो पाँच हिस्सा है। वह लाओ, हमरे सबके नाम लिखाई दे। आ, तोहरा बेच के पैसा हो जात थोड़ा। पैसा हो जाए, हाँ। तो तुम्हें इतना स्मार्ट बनाई दिया कि गाँव से एक बार निकलबो ना, तो गाँव के तोहे लौंडे पीछे पड़ जाए, लौंडे छोड़ो। ये चश्मा, देखी जब हम ये हीरो बन के जाए तो खेतों नहीं लेते हैं हमारे। चश्मा लेके जाओ बाबा, फैशनी चश्मा हुआ। तब नेट लादा था तो तोहरा डाल दिया। दान दक्षिणा देबो तो ऐसे थोड़ी तू फैशनी बन जाबो। दान दे, 20 रुपया राशन दे दी हो। ये 20 रुपया दे, मैंने 700 का चश्मा लेके जाए, 20 रुपया। सुन बो बाबा, वो खेतवा जब गए तब ना, तब पैसा पाए ना तो तुम्हें दिया भाग। एक दिन ऐसे गंगू मन के कह के गए रहा, गन्ना बेचे तो तुम्हें लेके आए, पैसा दिया। और आज तो कोई फैशनी बना घूमत है और दोबारा दर्शन नहीं दिया। हम दिया पत्ता दे बाबा। चार चक्कर चले लगे। बाबा हो जगह लेके आए रहा, याद है? नहीं राम बाबू रे। हाँ। हाँ। एक काम करो, चश्मा हमार दे दियो। हाँ, बताइए। दे दियो, हम पैसा खेतवा बेचब, तो तुम्हें से सोने चश्मा बनवा दे, पत्ता वाला तरीका। हो सकत है, बनवा सकत है भैया। मन के दबान में डाल लियो। बनवा दे। हाँ, बनवा दे। एक काम करो, जाओ। वही फैशन बाबा का आशीर्वाद है। हाँ। और वही टाइम बढ़िया बढ़िया ताबीज लेके आई और बढ़िया बढ़िया का नाम है, जड़ी बूटी लगाए के। ज्यादा ना लगना, बरवा उखड़त है हमार। बरवा उखड़त है? हाँ, ज्यादा ना, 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 थोड़ा फैशनी बनबो, तोहार बार आज से उखड़त है, तुम्हें जो जड़ी बूटी दी थे, लिहा जाओ। हाँ, जो। और तू लगाए आराम से, और सुनो बताई। हाँ। इसको खाना जानते हो कैसे है? कैसे खाना है? सुबह उठने से पहले हाँ। और शाम को सोने के बाद एक टेबलेट सुबह और दो टेबलेट शाम को। तुम सुबह शाम लो और एक हफ्ते बाद हमसे आके मिलो। याद रखना, सुबह उठने से पहले और रात सोने के बाद। सोने के बाद। इसको खाना। ठीक है। हाँ, ऐसे तो खाना। तो नितारो खराब हो जाता है, तब हम खाएंगे। पूरा पत्ता वाला याद हो? और नहीं तो दाई दिए, तुम दूसरा खरीद लियो। लागत तो बढ़िया स्मार्ट बन गया। स्मार्ट बन गया। 20 रुपये ले लियो, दे दो पैसा में नहीं दिया। लो, लो, 20 रुपया लो, हमार तो बैग लाग। इन्हें दियो। हम जाइले फिर गरीब बाबा। तू हमें सोने चश्मा रुमालिया ले ली रहा। रुमालिया ना ले जाओ। दे दो ये। रुमालिया ना ले जाओ। पसीना पोछत है। जान तो गर्मी के मौसम है, बैठा ना आराम से। चला तनी जाए, प्रणाम बाबा। यार सूरज भाई, हाँ। एक बात मेरे समझ में ना आया है। हाँ। ये लौंडा बहुत ओवर स्मार्ट बनत रहा। बहुत ओवर स्मार्ट बन गया। बाबा फैंसी पहना के चला गया। बाबा फैंसी पहना के ना चला गया, पूरा चुल्लवा पहना के चला गया। पूरा चुल्लवा। मने 20 रुपया दे गया, 80 रुपया के चश्मा लेके, तू नहीं जानते? 80 रुपये के रहा, तो कुछ पता है? जब लखनऊ गए रहा, हाँ। 700 रुपये लेके आया ना, कुछ पता है? 700 रुपये हाँ। रहा, तब तो तोहरे लेकिन एक बात है यार, का हुई? हमें सोने के चश्मा दिए कहेगा यार, तो पता नहीं है। हो सकत है 4 बीघा के तो है, बेच बेच के का पता नहीं दिए। चलो ठीक है, एक हफ्ता बाद शिकार आई, फिर देखा जाए इसका। ए भाई, 20 रुपया मिला है। तो 20 रुपया मिला, तोरे चुल्ल बाढ़ा है, जाबे हो खर्च कर देबे हो। मने हियाँ बैठा हन सुबेरे से, देखे 2 घंटा होइ गए, कोनो चेला राम नहीं दिखाई पड़े। एक ठो लइके आइबो कि पुरान चेला तो आओ, हम ही पहनाई चला गा। यो बात सही है, पहनाई नहीं, बहुत करियर एक काम करो तू, एक काम करो, हाँ। तू शांति मारे बैठा रहो ऐसे। हाँ। हमें तो थोड़े बोल बचन दे के थोड़े कुछ कमाई धमाई हो जाए तो चला जाए, ठीक है? 2-4 घंटा इंतजार कर लियो, जे गए। वो ठीक कहा था। थोड़ी देर बैठो ही है, हो सकत है कि और चला आए। और थोड़े स्मार्ट बन जाओ। स्मार्ट बन जाओ। हाँ। चश्मा उश्मा लगा। स्मार्ट बाबा नाम है तो स्मार्ट बन जाओ। लागे ना कि बाबा ना हो। उल्टा चश्मा हम खोज दिए थे। हमार तो लइगा चश्मो। ए, लो हमार लगा, लो हमार लगा, लो लगा। काहे से स्मार्ट बाबा मियाँ हम ही हैं, नहीं पता हाँ, लगे। तू बाबा हो, हम तो तोहार शिष्य होई ना। ए, हम स्मार्ट लागी थे। बहुत स्मार्ट गोविंदा फेल है। सही? और क्या? पक्का? चलो ठीक। आओ दो केहू का। तो मजा आओ भाई ना, तो वीडियो को लाइक कर दियो और चैनल को सब्सक्राइब कर दो घचघचाई का, ठीक है? सुन लियो, लाइक क्यों, कमेंट कर दियो, सब्सक्राइब करना भूलो। सब्सक्राइब कर सुन लो भैया, हम तुतलाइत ना है, लेकिन वो जने में तुतला समझा था। वीडियो में काम किए थे, तुतलाइत है। इनका एक्टिंग है भाई, आप लोग जानते भी हैं, जो पहले वीडियो में काम किए थे, आप तो देखे ही थे, तुतलाते नहीं है, ऐसा एक्टिंग है भाई बोलने का, थोड़ा हंसी मस्ती आपके लिए, एंजॉय के लिए बोलते हैं ऐसा। तो सूरज भाई, आप भी कुछ बोल दो। हाँ भाई, सब लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो, रियल में रियल देखो वीडियो, रियल में और शेयर कर दो। हाँ, ठीक है। शेयर करो। नमस्ते। हाँ, तो भाई, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा, वंदे मातरम, जय हिंद।